ए बहिनिया। हाँ दीदी, वैसे हमरी के लंठ मेहरारू ना देखे होबे। काहे दीदी? अरे साइकिलिया ऐसा तो चल सकत है। हाँ। हे दीदी, हला ला खाना। ई कैसे खाना देता है रे? हाथे कइ देत है, और केथा कइ देत ही? ऐसे खाना दई जात है, लिया के फेंक देता उला खाना। त का करी, तोहे मुँह में खियाई क्या कवरा? अरे वाह छोटका, बात सही कहा बा, समइये न कुल बताई देत है। अब केतना दिन भवा हमका बीमार भए, तीने दिन भवा, गिरगिटे से ज्यादा तेज रंग बदलत हू तू। अब भुलाई गयू, तोहरे पेटे में रहा बेटवा, केतना सेवा पानी तोहार करत रहे, सीली पे मसाला पीस पीस देई, जाड़ा में हाथ ठिठुरा रहत रहा हमार, तवन उठ उठ बर्तन माजत रहे बासी पानी से। अच्छा चला चुप रहा जानू, हुड़ा भाड़ी करबू का? हुड़ा भाड़ी करबू का? उहे कहा बा ना, सहिए कहा बा। मनई गाड़े किरौना निकल जात है त भुलाए जात है कुल चीज ये। खाए को खाना तिहो ले जाई रख दे, पिंगल पावत हो। दे तना होता बात है। हाँ। बचन न होए। और कुकुरन की नहीं खाना लिया के फेंक दिहू। कटोरी वटोरी ना रहा, दाल लेहे आयु, चावल इतना रचिक दे हऊ। बीमार रही त का खाना ना खाब का? ऐसे कमजोरी पकड़े बे तना। के माजे बर्तनवा, तू मजबू का कि तहर माई आके मजिही? हाँ, माई आके मजिही। 3 दिन अब है बीमार भई, काम नाई कई पावत है, उठ बैठ नाई पावत है, इहिम तो पूरा दिखाई देता हुआ अपन। अच्छा चला, ढेर ना पिंगल जिन पादा। हाँ, पिंगल जिन पादा। चला ठीक बाटे ने, अच्छा बा, अब तोहरो कबहू दुख होए त हमहू बताउब। अच्छा चला, खाए को खाने त ले जाता ही, ले जाई क्या? बड़ी आऊ है, लेके पानी पी लूहू, केहू नौकर नाई लागबा तोहार। कैसे तू बोलत हू? नौकर नाई लागबा, ई नाई लागबा। सही कहा बा, देवरान जेठान केहू का होती नाई। अपने बहिनी एक सोचत ही बोलाई ले क्या? आई जात है त अम्मा फाटाई छितराई लागत, अम्मा कही कि बहिन बोलाए हईन, हमार बिटिया नाई जाती नी ऊ। इन्हें तकलीफ भरत, अम्मा के बोलाए कही थे ना। ए अम्मा, अम्मा, आवा अम्मा, इहाँ रचकावा। कहाँ हऊ? कब के बोलावत हई, सुनत नाई हऊ। का करी हो, खेतवा कोरिया चली गई रही। खेतवा कोरिया गई रहू, देखत हऊ अम्मा। हाँ। छोटका आए रहिन, खाना पटक के गइन है, ये दाल भात देखा कैसे लेके आई है। बतावा, ई खाना देहे बाटई, आय? जना ई होता कि जुठारा मिठारा हउए। देखत ना ये हाँ? मनई कुकुरो कैसे ना देखे। ऐसे न दे। अउ न भाजी बाटई, अउ न खोरी कटोरी दाल साल उही में नाए आई होतई। बतावा, ऐसे देत बा भिखरियन की अब ना। देखा, मैं बोलब त झगड़ा ही होई, होई जेठनिया बोलत है। 3 दिन से हम बीमार रही, काम धंधा नाई कई पावत ही, हमार तो एकदम दुर्गत होई जाता हाँ, है। बेराम त बाटू, हम देखत नाई है। रह जम्मा मनई के फोन आवता, काम लाग रहा ना। अच्छा। हेलो, हाँ, अरे बाप रे बाप, भाग गयन। चला ठीक बा, हमरे मनसेधू आई जइहीं त भेजित है। अरे अम्मा कहत हन वही पेंटर वेंटर आए रहन पेंट करे घर, पैसा वैसा दे दिहा गरा, तब से उन्हन भाग गयन। बताओ। हाँ। तब का होए? तब का होए, अब वो आवई तोरे बेटवा तब भेजी, का करबई अब? हाँ, और का? हाँ, इनका जिन समझाऊ, हाँ। ऐसे करही ये। अब का करी? बीमार हो जाबे ना। समझावत है ने। तो कहा ना, अपन हम बहिन बोलाइ लेई, जब ला हम बीमार रही, सेवा पानी जब तो करे। ऐसे ही देही ने, तो बहिन बोलाइ सकत हू तू। बोलाइ सकत हू। हाँ। अब हाँ, आई जाए, तू हुक देख के जरत रही। काहे के जरही? कहीं खात आई, क्या खात तू करत बात है। रगड़ाई कराई लगी ही, बर्तन वर्तन कुल छोड़े जाई वही भरोसे। छोड़े जाई। हे छोटकी, छोटकी। का ललात हो? हाँ, ललात है। ई कैसे खाए के देहे है हमरे बड़की पतोहू की? अब कस के दे, या इमरित बना के दे दे क्या भैंसियों के? इमरित बना के दे देबू? अब एमा न भाजी बा, और न कुछ, और कटोरी ओटोरी नाई रहा, दाल साल देवे के फैलाई के जैसे कुकुरे के परोसे जात रहू नावई। अच्छा खोड़हा मजबू का, तू बहुत मजबू का। कापर कापर बोलत हू। तू केथा बदे आई हऊ? केथा बदे आई हऊ? हम आपन सेवा करे आई है, अपने पति के लड़कियन के सेवा करे आई है, तोहार सेवा करे आई है, जेठानी के नाई करे आई है। अच्छा, एकरे माने जेठानी बेराम बाटे तू करबू ना, और जेठनिया तोहार जब गड़िया धोए से नाई कहू। के कहे रहा? के कहे रहा? के कहे रहा? चला ठीक बा, बीमारी केहू के ना मैसेज कइ के ना आवतई, बताई के ना आवतई का आवत है, तोहू कबहू ना बीमार होबू का? हाँ, हाँ, चला, चला। जब तोहरो गाड़ी मटके त ऐसे हमहू करब तब समझ में आए कि नाई अम्मा। हाँ, और का? हाँ। तू तो हऊ लतखोरी। लतखोर तो हबे करन कुकुर है। लतखोरी हऊ के दौड़ी जात हू पानी दाना लेके, चाह बनाई के, कुल लेके, इसुआ पिसुआ कुल पीस के दिहू। तो हम ना जानत रहे ना, ऐसे ही हईन। हाँ, तब अब जान ल ना। ठीक बा, ला, ले जइहे। भर ला, आवत हमार बहिन बनाए तब खाब, हला ला। कैसन बहिन आवत है? काहे, तोहार घर है क्या? तू मलकिन हउ, आए जाए ना केहू? काहे के हमार हिस्सा पूरा न लगेगा, हम अलगियाए त अपन बहिन बहनोई भौजाई भतार सबके वाला ले। हला ला, पहले थाम है। हाँ, ले जा। ले जइहो भर ले। ले जइहो, खाए ना आऊ। हाथ पिरात ना लेहे में, हाथ पिराता है। कुकुर ऐसा नहीं से। एक कवर बतावा, भात बाटे, इतनी रे दाल बाटे, उहे हमार पतोह खाए के रहे। कैसे बोल के गई? हाँ, देखत है। हाँ। जा अम्मा, तू ठीक बा, हम अपने बहिनिया के फोन लगाई देत हई। बहिनिया के फोन लगाई दे, हम इन्हें अलगाई के तब छोड़ब। हाँ। आई गई, कोयर नाई देहु। हाँ, जात है। बीमार है, हम नाई पावत है, गइयो बेचारी चिल्लात होए। रोज नावे जात रहे तो सुबह सुबह दौड़ी आवत रही। अब बहिनी फोन लगाई देत ही ना। हेलो, हाँ, कहत ही ना बिट्टी, चली आऊ तू काहे ना? अरे बीमार रहे बहुत, आ जा तू, तबीयत बड़ा खराब रहा। देवरानी जेठानी के जनते हो, वैसन हाल बाटई है। आ जा तू, अच्छी संभार दे तू दुई चार दिन। आ तोहे का बताई बहिनिया, खाना ऐस परोसत हईन जैसे मनई कुकुरी के दे लिया घिरिक देत हईन है। 3 दिन से हमार तबीयत खराब बा, से ऐस करत हईन, करे बाप रे बाप। हाँ, आ उहई हम रहे, इनकरे गाड़ी मटका रहा त गांड धोवत रहे इनकर। का जाने कहाँ गइन, का करत हन घरे में। पानी धई दिहन, उहे 10 दाईं पिए गटर गटर। चाय बनवत हन कि बीरबल के खिचड़ी। का बहिनी, चाहिए बा ना? अरे रखे है ये बलकई बिना। वो हमरे बड़की दीदी फोन करे रहिन जानू अम्मा। केथा बिना? अरे उनका तबीयत नाहीं सही बाटे ना, उहे बोलावत हन, कहत हन, "बहिनी, 2-3 दिन बिना चली अउते।" अच्छा, तू चली जाबू वहाँ तो हमई के दे चाह पानी? अरे अम्मा, 2-3 दिन के बात बाटे, दुखे सुखे सबके काम आवे चाहे। ओछे न पूछे, ऐंठ ऐंठ गावे, उहे हाल बा। तोहर बहिनो कबहूँ आवथिन, तोहरे दुआरे देखाथिन कबहूँ? न उनकर लड़किया फोन करे, न वो नाता लगावे, उहे हाल बा कि जब दुख पड़े तो तोहे पूछिहैं, जा सम्हारे। वो आवथिन कबहूँ सम्हारे तोहे? अरे तोन बड़ बड़कवा हईन, छोट हई हम सबे, त बहिन हई त भुलाए जाबे, ओ ना अउतिन त। बड़ बड़कवा हो, तेकर का मतलब हवे? इतना बीमार रहे, तोहरे बूढ़ा कबहूँ देखे आइन है? ई नाहीं कहेन चली, हमरे बहिनिया के बुढ़िया बीमार बा, देखी आई। अउ अपुआ रोज कूदी रहत हो। जातू काहे न, जब कूदी हो, त हमसे का पूछत हो? लिया के चहिया दे देत है, पी ले। अरे दीदी बोलाए ले ना, इतना दिन से गई है घरे अपने। फूली रहथिन, रोज नैहरे जाए बिन, रोज बहनिया उरे सजी रही। धाई नैहरे, धाई बहनिया उरे, धाई मौसियाने, ये तो करत हो सलिया भरे में। करी मनई कतौ आए जाए न। अब वही कूदी हो, पठाई दे होतिन बेटवन रहन, तीन तीन ठे लियाई आए होतन। अरे तो काम धंधा ना रहत का उनकरे सबके? हाँ, का भवा तोहरे बहन के घटका लागब का? अरे बतावत रही, खांसी ओसी आवत आटे है, देह पिरात आटे, कमजोरी उमजोरी बा, उनकर एक देवरान बाटे, न कुछ करे न धरे, कुकुरे मतिन खाना परोस देत है। हाँ, तो वो जब तू बने बने खियावे ना। 4 दिन में चली आई, ना ना करे हऊ। हाँ, तो जातू ना, कूदी हऊ, तब का हमसे पूछत हऊ? अरे तो घरे गार्जियन हो, पूछ ले तो कुछ होई गवा का? अपने मन के करब तबो तो नाहीं सही बाटे, तबो जाए जाए पड़ोसे पड़ोसे भुनभुनाबू। तो हम ना कहबे त ना जाबू का? ना कहबू तो मनई कैसे अकेले कूद के चली जाब? जा संभार दा, 2 दिन रहू, उससे ज्यादा दिन रहू। हाँ, 2-3 दिन में चली आइब घूम टहर के। हाँ, अब कैदे से रहू ही नहीं कि ओकर जेठनिया देवरनिया बहुत हरामी हैं, जानतू ना, चर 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 करत है। उनका देवरनिया का तोहरे संगे बाकी लगाए का, वहीं जाबू नेछावर करे। अरे हम जौने काम से जाब, अपन काम करके आइब कि ओकर देवरनिया के जाब पटियाती कराई। हाँ। उनकर बूढ़ा वैसे हैं, उनकर देवराना वैसे में। जाबू बहनी के संभारे। अम्मा, तब कुछ पैसा वैसा दे दे भाड़ा किराया के। तो भाड़ा किराया बिना तोहरे लगे ना आइबे। तो हाँ बेटवा, कमाए कमाए लियाही तोहरे गाड़ी में भरही, हमरे लगे देत हन का जौन हमरे लगे रहे। जाऊँ वही बा 200 रुपये ले ना, मीठा तीता जिन लगिए जाऊँ, गाड़ी भाड़ा ले लूँ है। अरे तो बीमार है ना, फल फ्रूट तो लेके जाबे करब ना। फल फ्रूट ना इतना महंग बाटे, वो आवथिन का लेके आवथिन, झोला छूछे लेके आवथिन। तो सब कहीं नहीं मनई हो जाए। हाँ तो जा वहीं अपन देखा, हमरे लगे 200 बा, वो लेके चली जा। 200 बा लेके चली जा, जब तो हइये का जना हम ना रखे क्या? हाँ, तोहरे लगे हो तो ले लूँ अपन। बड़कई जनाऊ हुई। चली जल्दी जल्दी, बहिन बेचारी हमार बीमार बाटे है, हम सबे दुखे सुखे में ओकरे काम ना आएब त के आए? बतावा ले, बड़ बड़कवा हईन है, अब उनके जात हई देख ताक लेबै। बुढ़िया 200 रुपया दे देस है, चला पैदल चल दिया इतना दूर तक का घटिए का, ले ले हई एक दर्जन केला, अपन दे देबै, खइहीं ओइहीं। सेब ओब त सरवा पैसा ना रहा, बहुत महंग बाटे है। केला ले ले हई, अब खइहीं त खइहीं, एक पौवा मिठाई ले ले हई। चली जल्दी जल्दी निकल चली ना, संझा होइ जाए। बटोर लेई महारानी त पसरी है न, काम हमहीं करी कुल, बहाना मार के पसरी है मोटकी, एकर हम जानी था। दीदी, ए दीदी। हाँ, हाँ, जा, जा, दीदी के पी ले, पकड़ाई देही अब। हाँ, कैसे झटक के निकल गइन है, अन्हरा के देखात नाई बा है कि बटोरत है, चप्पल पहिन के एक झउआ हगा लगा के चली आइन घरे में। पाथर बैठाब तब उही नाई निकाल सकतिन, गोड़वा खियाई जातै। दुश्मन है, नैसन लागत है, एको आखर हमसे बोली नाई, कैसे ऐंठ के गइन है। हाँ, जा कइ ले, अब हमहू न करब, हम का करे के अरे? इनका नौकर है क्या हम? आई त हइन न दीदी गाँड़ धोए, त जाए धोए, बढ़िया आइन है, दुआ दिन हम गड़िया रेत देबै। दीदी, ए दीदी। अरे, बिट्टी आई गया तै? हाँ दीदी, पा लागी। खुश रहो, बैठ, बैठ। हला है मीठा। आ का ई कुली कवन जरूरत रहा? अरे दीदी, इतना दूर से आवत है इतना दिन बाद, त एकर कुली कौन जरूरत ना रहा? अरे छोट बहिन हऊ, कुछ न लियउबू तबउ चले, का जरूरी लइके आवा? अरे तू जानत हऊ, हम जानित है ना, अपने सब में प्यार बाटे। तहार जौन देवरान जेठान सास हईन। सही कहत है बिट्टी, ताना मार के धई नहीं का आई रही, छुच्छई आई रही। बूढ़ा से मेरे मिलू है? नाही दीदी, अबे त जस्ट घरवे में आवत है सीधा ही। अच्छा। हाँ, उ छोटकी रही है, बाहरवा बटोरत रही है। अच्छा, बोलू बोलू है? नाही, बटोरत रही, हम कहे अब हम मिल लेबै, अब त ही रहबै करे 2-3 दिन। कवन जरूरी बा उनसे मिले के, जब उतना जरत हईन त? तब का देखा तोहे देख के जरिन जइहीं अब। हाँ। हमेशा जब आए तब झनझनाबै करत ही। चल तै बहरवा अम्मा से मिल, हम पानी ओनी लियाई देई। ठीक बा, हल है बैगिया रख दही। बड़ा सर्दी बुखार भवा बाटइ है, अगत होइ जात बहिनी, का बताई, 3 दिन से बीमार रही, सर्दी बुखार नटई जरत आटे, गैस्ट्रिक प्रॉब्लम बा। अउ ए का करत हइन, इतना पटियाई, हमें बिना धाय बर्तन छोड़ देत हइन, धाय झाड़ू छोड़ देत हइन, खाना लियावत रहिन, एस फेंक दिन, हम कहे अब अपने बहिनी के बोलाइन लेत ही। तब कान दीदी? मनई दुखे सुखे ना काम आए त कब आए? चला ठीक बा, जाई देखी बूढ़ा से मिल लेई। हाँ ठीक बा, चला मिला, पानी लेके आवत ही। बाप रे बाप, बहिनिया हमार ना मिठाई ले जाए झूठा ही एतना ला। आ रहई देहे होतई, छोटवार बहिन है। चला लइया धई दे, न लिया तब ओते सबे ताना मार के खाए ले जइहीं कि छुच्छे आवत है, कुछ लइके नाई अउतई। धई देई, चली बिस्कुट उस्कुट निकारी, पानी देई। अरे बहिनी रे, उठा ना जाता। का करी, बहिन आई बा, पनियो तो न पूछी, एक जनी सो लगी गई होइहीं। तोरी लेई पाती, चली बलका वलका बनाई के दई देई पतोहू के, खांसी बहुत आवत बाटई। अरे अम्मा, पा लागी। हाँ, खुश रह बिटिया, आई गयो? हाँ, आई गए। चला बिटिया, भले आई गयो। हले है तुलसी के पाती, पानी उनी पियो कि नाई? अबे अउतई है उ। अबहीं गए आए है, दीदी से मिले है। अच्छा। कहीं जा अम्मा से देखा मिल ला, हम कहे चली। ठीक बाटे, मिलहू भले दीदी से मिलहू, दीदी के तबीयत तोहरे खराब बाटे। अम्मा। हम कहा बोलाई ले, अपन बहिन बहिन हऊ, सेवा सत्कार करबू। भाई भाई से भेंट होत है, बहिनी बहिनी से नाई होत है। तब का न, हमार सबके नसीब इतना अच्छा बाटे है कि भेंट होइ जात है। तब उहै ने। हले ये नाई दहु चहिया में। हाँ, दा, अब हम बनाई देत हई। बनाई के देवा के हो अपन। हाँ, अब तू टेंशन मत लवा, आई है ना, जब तक हमार बहिन न ठिकाई जाए, तब तक ना हाँ, जाऊ जी नहीं, अपन बनाई के ताऊ तरक से देबू ना, तो बहिनिया तोहार ठिकाई जाई ही। हाँ, अम्मा। हाँ। चला तो हो, चाय वाय बनाई के लेके आवत हाँ, हमहू के बनाई के ले आओ, पहले अपने बहिनिया के दे दू। कहाँ से खांसी इतना आवत, इतना आवत ना कि कहे वाली बात ना। चला ठीक बा, मैं बनाई दे देती। हाँ, जा, जा बनाई के दे दे। अब आई बाटे उनकर बहिन ने, अब बनाई बनाई ताऊ तरक से दे, अब केहू के जरूरत ही ना आई बा, रहा या चाहे चली जाए यहाँ से। बार के बहिनिया के अपने जाई काढ़ा दे देई, बेचारी खांसी आवत बाटे, खांसी के मारी गटई बैठ गवा बाटे है। एक के देवरान बाटे है, कुछ करबो नाई करते उन्हें बिना। कैसन हो, काऊ चढ़ाए है उ हटम, अपने बेटवा के दूध गरमाईब। अरे उ दीदी काढ़ा बनवत रहे, छोटकी दीदी। हटावा एका, कुल जहर माहुर जिन बनावा, हटा। अरे कैसन जहर माहुर बनवत है, काढ़ा बनवत है, उनकरे खांसी आवत आटे है ना। खांसी आवे चाहे मर जाए, हमें का करे के बा है? ऐसे कैसे बोलत हू हमरे दीदी के? काहे तू, तोहार का जाता है? हटावे का कहत है, हम अपने बेटा को दूध गरमाइब ने। इतना जबरी काहे करत हू छोटका तू? काहे ना करी, तोहार घर आउगा कि तू करबू? अच्छा ला गरमाई ले, गरमाई बोलाऊ। हम का करे बोलाई, तोहरे आँख होई कान होई तो चली आऊ। बढ़िया आइने जहर बनवे फेंक देता ही। आवे बनाई ले, बढ़िया आइने है, जाके फिर ढूंढ ढांड के लेके आवे तब बनवे। बाप रे, बुढ़िया के देखा चाँप के नून भर देहे बा, जने झोंके एक झउआ ला। लकड़ी उकड़ी तोड़ के धई दे बढ़िया से, बिट्टी हमार बनई ले खाना। वैसे उ एक बेला चूल्हा बनत है, एक बेला खाली गैस से बनत है। अब हाँ संझा कहीं लकड़ी नाई ने, ई नाई ने, ऊ नाई ने, ऐसी बढ़िया हम तोड़ तार के धई देई। और जवन रगरीब हमार देवरान। का रे दीदी, कैसे ते लकड़ी तोड़त है? आ का करी, अब तू आई हऊ, जाबू अगवारे पछवारे लकड़ी बीने। अरे तो एक बार बता दे तू, हम जाई तोड़ लेइत। अरे त बीमार हई, त इही नाते हमके बैठे बैठे जौने करा जाए तौने कई लेई। अब कुल तोहरे भरोसे छोड़ देब, उहो त नीक नाई बा। हाँ, उ कहा दे तू कैसे ही घरे में रहत हू? का भ? इतना दाजा रेसी होत है घरे में ना कि हम त एक दिन न रह पाइब यहीं। का भ, बतिये बताओ। अरे का भ का, तोहरे खांसी आवत रहा, हमसे देखी नाई गवा, गए चाय बनवे लगे है, आइन तोहरे देवरन टोपा हमार उतार के कहत है ना, हम अपन दूध गरमाई पहिले। हाँ, ओका अपने बेटवा के पियावे के रहत ह, गरमावत रही, त जाए दे ना बहिनिया, का एका बिना रगड़ा फाने है, उही के गरमाई ले दे, हम रच के लेटई पी लेबै चाय। अरे तो दुई चूल्हा रहा, होइए से गरमाई लेतिन, त प्यार से कह देतिन कि हला रख दे हमार उ चूल्हवा पे, बोल नाई सकत रहिन। अरे तो तू जनबई कर तू केतना रगड़िया, ओइसे तू आई हो तो ओकर जरतई सोलगत बा, फाट गवा बा, ते अपन जरत सोलगता। और झउआ भर एक बर्तन छितरवा बाटई है, अपन उही मजही, तू जिन जाऊ माजई। चला ठीक बाटे। हाँ, बर्तन सरतन तू माजू जिन। चला तू अम्मा के दई दे काढ़ा बनाई के पियत रही, हम आवत ही। ठीक बाटे है। हाँ, ठीक दे बा। लकड़िया लेहे जाई इतना। हाँ, लेहे जा, कुलई लेहे जा। एहरिये धई जा। ला लेहे जा, रख दे रसोईया के लगा। हम कहे संझा के तोहे बीने बटोरे के पड़े। चला जना बहिन आई गई बाटे आराम बरच के, नहीं तो रहती नबलक बोलत बोलत खाई ले जाती। बेचो टूटा फूटा पाइप, प्लास्टिक, टीना, लोहा, स्टील। ए भौजी, बेचा हो? आवा लड़कियउ आवा, तोहई सब एक सोन पापड़ी खियाउब। बेचा घरे के बैटरी, टायर। बाप रे, खुना नियो ही ना दे हैं, हाथ मार लेवे ना कि खंखार के रख दे। कुल जूठ जूठ लगाए के रखे हैं, कराही झौंस ना है, इन्हें सोन सोन खाई वाली भाई हैं इन्हें। आई हैं इन्हें कुल खर्चा करे हमार सबका। तेल ओल इतना इतना नावत था कि कहे वाली बात ना आई। चली अब हम माजी नौकरानी भाई है, ये दुनो बहिन बैठ के एक लगे चुनुन चुनुन करत आई हरदम, हमरे बुराई करत रहथिन। हम जानी थन कर सब कर बढ़िया आइन है, नाश्ता पास्ता कुल बनाई बनाई चापत जाई है। आई गई है न, अब मोटका बहुत गाला चली जाग है, बुढ़ियो बहू आई है बा है। कबाड़ी वाला आवत है। अरे बाप रे बाप, कबाड़ी वाला। मन त करत ना कुल बर्तनवा बेच देई, न माजे के रहे, न धोए के रहे, न बजे बांस, न बजे बांसुरी। खंगार खंगार के बेच देता ही है। कम से कम हमरे फायदा होए न, कुल हमरे लगे पैसा जो उनका सबका पता न चले, हेरत ना है। ए कबाड़ी वाला, बेचो टूटा फूटा प्लास्टिक, पाइप, टीना, स्टील। चली लेके चली, नहीं तो वहाँ चला जाई ही नदी गाड़ू। मोट मोट सामान ले जाई ने तब अच्छा पैसा मिले। टोपा सोपा कुल बेच देता ही है। बेचो जिला जवार खेत खरिहान। ए कबाड़ी वाले आया है। अरे यार, भौजी आवत हइन। आवा, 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 जल्दी, जल्दी आवा। अरे, अरे, ई कुल ना ले हम। बर्तन हवाई लई लेता देवर। अरे, हम प्लास्टिक, प्लास्टिक लोहा लेइत है, अर्तन बर्तन का करब, मरवइबू का हमें तू? मरवाइब ना, ला, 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 जवन दई दे तवनई। लियावा, अइसन मौका कभऊ न मिले। माजत रहू का? हाँ, माजत रहे, उबियाई गई है माज माज के। कुल जूठ काठीम लाग बहिनी, लइयावा धइन लेत है। चाट लेना। कमई बोला, वैसे हम लेइत ना, तोहार लई लेत है। केहू देखे ना, फटाफट दई ना आवा। हाँ, लई ले। अरे यार, तोहई सामान देम, हमार गिर गया। तई उठवाई दे तू। अरे बाप रे बाप, नौकर लाग है क्या है? रच के उठाए दे। अरे, का फायदा तोहई उठाए? पैसवा लेबू कि ना लेबू? काहे पैसवा ना लेब का? दा। एक एक तिनका बीन के त पेट जियाइत है, उहिम तोहू सब बाटू, हलल्ला। ई कैसन हरियन देख के दा, कैसन ओ हरियन देख के देता है? ला भौजाई। 20 रुपया लाए रहा ई। अरे। कुकरवा केतने का रहा? 1500 का, 1500 का। अरे त हम कबाड़ी वाला हई, हमें हीरा देबू त हमें उ कांचा ही दिखाए। अरे बाप रे बाप, कांचे देखाए तब दा हमार बर्तन, हला ला अपन 20 ठे रुपया। अब जोहरी थोड़ी हई, सोना देबू तो के परख के देखाऊ, हमें पितरिये हमें भी ना बाटे, हला ला, ऐसे ज्यादा ना होए। काहे 20 रुपया मिल सकत है? अच्छा, किचाहिन जिन करा, छुट्टा ना है भला, 50 ठो तो 100 ठो दे दे, हटा। अरे नाही, 100 में ना हो, उहो नटिया दे। बेचो टूटा फूटा प्लास्टिक पाइप। अरे राम रे राम, दाई के भागेन है नदी गाड़ू। बतावा, इतना महंगा रहा, हमार रहा का जवन इतना पछतात आई जाई, फरफर आई जाई। अरे, ई सड़म्फुआ कबड़िया वाले के लगा का करता है? ई त बर्तन बेचता। रही जब हाँ दीदी बोलाए के देखावत है ने। ए दीदी, दीदी। का भा रे? हाँ, देखा सड़म्फुआ के। ई क्या करता? बर्तन बेचता है। कैसन ओका बर्तन बेचत रे? पता नहीं। अरे राम रे राम, उनका माजे के परत बर्तन में बेच दीन। रह जा, अम्मा के बताई नहीं पतिया ही ने। हाँ, ए अम्मा, आई यहाँ आवा, यहाँ आवा। का भा? आई हो देखा। अरे कबड़िया वाले कुल बर्तनवा बेच देत बाटे। देखा तो ना यहू पैसा पैसा वाली मोल भाव होत दुनो जने का। आई देख ले। हाँ। अब बतावा माजे के परत रहा, त कुल बर्तने बेची ना उठाई, केथन खियाई ही रांड के बिटिया। अब भतार गड़ो के नाई माजे के रहा, बताए होती हमार बहिना बेसी मजवाई देइत। का ना? का बेचै लागिन? बतावा, उतना ले बर्तन आ झोलवा भरा बा कबड़िया से। हे अम्मा, एक काम करू, तू बताऊ जिन, पहिले पूछा जाए इनसे कि का भा बर्तनवा। का भा बर्तनवा? अउ हम और ये जाता ही पहिले कबाड़ी वाले के पकड़ाई। हाँ। नहीं तो लाइक भाग जाए पूरा बर्तन आई। हाँ, वही कबड़िए वाले के पकड़ा पहिले। हाँ। हे अम्मा, ला चाहिए पकड़ा। हाँ। अच्छा, ये आगी लगाई जाए, पहिले चला कबड़िया वाले के पकड़ा। जा, जा, जा। करे हे, कुल बर्तनवा कबड़िया वाले के दे दिहे है। हाँ, तब का न रोज रोज किचकिच होत रहा, तू माजा, तू माजा, बेच दे, न रहे बास न बजे बांसुरी। अच्छे, केथम बनौबे, केथम खाबे, केथम खियौबे सबके। अपन एक झंखा बूढ़ा हो, हम अपन खरीद लेबे, जानू कि नाई, निकाल लेबे, हमरे नया नया बर्तन रखे हई। तोरे लाज नाई लागत, लजमुआ हो। कितने में बेचे है? 100 रुपया में। 100 रुपया दे, हम जाबे लियाबे, उतना बर्तन कुकर रहा, कराही रहा, घमेला रहा, कुल रहा, देबे लियाई के। अब उ लइके चला गो है कि तोहे बैठे रहे? लेके चला गए है, तोहर भतार रहा है, दे दी हो। भतार की काटो। एक आध दिन आए न भतार गाड़ा, तो हम उठाए ले जाए। जानू? ई खोड़हिया ना ज्यादा बोलत है, 10 सरवा के झूठे ही हम बेच दे, अब हमार नया नया बर्तन निकाले के पड़े। हे कबाड़ी। ए भैया रुका तनी, ये कबाड़ी वाले। अरे यार, लागत भौजइये सोन पापड़ी लेही। ए भैया। का भौजी? का का लेहे है? भौजी, सोन पापड़ी ले आई, बाकी जवन तू बेचबू ओकर पैसा देब। अच्छा। हे भौजी, पुरान पायल वाल ना रखे हो? हाँ, सोना चांदी कुल तोहे बेच देब, सोनार हो गया है का? नाही, पहिलवा जैसे आवत ना रोल गोल वाला, त हम सब 10-20 रुपये में खरीद लेइत है। अच्छा भैया, सुनी थे तू सब बर्तन खरीदे लागे है? नाही भौजाई, बर्तन कहाँ लेत है, हम सब अबाड़ कबाड़, टीना, लोहा, प्लास्टिक, ये कुल लेइत है। अच्छा। बैटरी सैटरी पुरान सुरान रहे। एक दिन ये तोहार भैया छिनरुआ आए रहा, पकड़ा गा रहा, कबाड़ी वाला रहा, बर्तन चोराई ले गया रहा, लतियाए रहे, भुलाई गया। अरे, अर्तन बर्तन हम सब ना लेइत। ना? बर्तन सर्तन लेब जना स्टीले के काम करत है, जना हम सब बर्तन बेचत है। अच्छा, ई कहत है तोहसी, हमार एक देवरान रही पातर के नटुल्ली के, तनी बड़ी करिए के साड़ी पहन के, तोहे कराही, कुकर, थरिया, ई कुल बेचे सा? नाही भौजी, ऐसन कोनो बात नाही बाटे, बर्तन उर्तन लेबे नाही करीत। अच्छा, ऐसन बात बा। चल, त का लेबू तू, सोन पापड़ी लेबू? हाँ, सोन पापड़ी ये लेइत। देखी सोन पापड़ी कहाँ बा? अरे, तो मन रख। ई का है, बर्तन ना लेता तब? ई तो एक है मेहरारू जबरी दइ देस। ए बहिनी, ए, अरे भौजी भौजी कह दे, तेकर मतलब, अरे मोर मेहरारू ना रही, हमरे दीदी के देवरान रही, जाना कि नाहीं? जब तोहसे कहत ही, एक्खे बुटुनकी भरे के बेचे सकी नाहीं, तब तो तू नहीं आए जाता। अरे ना तो भैया, यही गाँव में आए से हम डेराइत है, पैसा लइ लेही और आपन सामानियो लइ लेही। आज वही हमरे संगे होत बा, बड़ा अनर्गल होत हम देखत तो है। काहे तू सही नाहीं बोला, झूठ बोल दी है। वहीं से खड़ी होई के बोले देबा कि बोले जाबा? पहले हमें बोले दे, बोलत ही त। वहीं से खड़ी होई के हम लुक के देखत नाहीं रहे का, जब गबर गबर खरीदत रहत? हम का जानी केकर भौजाई हन, केकर देवरान, केकर जेठान। हम पाऊ आपन बेचब, दुई पैसा हम कमाब। अरे मोर माई, हाँ, तो काहे तू झूठ बोला, हाँ? काहे झूठ बोला है? दे रे बप्पा। हाँ, दे, दे। नहीं। दे कुछ तो। कहाँ चला, हाँ? अरे भौजाई। अरे कटवा में ना दिए, गड़े गिरावत है, कटवा में गिरा देता है। अरे भौजाई। तो है तो ऐसे। आवा नदी की गाड़ू। निर्बसिया नहीं त झूठ काहे बोला तू, इतना दूध के धोवा रहा था? आ उठाओ बर्तन फटाफट, चल तयो नहु राड़ के बताउब ना, सड़म्फा के। बीमार न होइत त बताइत। आ कबड़िया वाले के साइकिलिया उठाई ले चल ना। हे कुर्सी नीमन लागत है, आओ चल ले चली। ए भैया, हे, हे गुच्ची नदी के गाड़ू। अरे हम ना आऊ। नदी के गाड़ा सुनता हूँ ना इन्हें। हे का, उठाई ले चल। उठाई ले चली कुल, कम से कम 100-200 के त माल होए। चल, चल। ए बहिनिया, हाँ दीदी, वैसे बोल। हमरी के लंठ मेहरारू ना देखे होबे। काहे दीदी? अरे, साइकिलिया ऐसा तो चल सकत है। हाँ, बीमार हो, दिमकिया ज्यादा चलत है तोहार। हाँ, चल तही सड़म्फा रड़ाऊ बताई थे ना। तो बाल भर कूचे हो नहीं।